आतंक का दूसरा नाम बाबू भाई। ई ढेला तू कहाँ तक पहुँचाए देबे? चरी तू देखत हा? अच्छा। हाँ, देखत ही। हम एक चरी तहाँ पहुँचा देब। क्या बात कर रहे हैं? बस, ई तक पहुँचाए पउबे? हम चरी क ढेर आगे तक पहुँचाए देब। जाए दे दोस्त, तोहरे बस के ना बाटे, तू हुआँ तक पहुँचाए दे। बात तो सही है। अगर हम हुआँ तक पहुँचाए दीन तो? नहीं। अगर तू हुआँ तक पहुँचाए देहा दोस्त, तो तोका हम 500 रुपये दीन। क्या बात कर रहे हैं? रहइ दे, शर्त जिन लगावा, ना तू हार जाबे। ये बड़ी अच्छी बात कही आप। ना, ना, तू पहुँचा के दिखावा, तोका 500 ना, 1000 रुपये दीन यार, प्लस तोका नाश्ता कराउब। देखा, बाद में मुकरे जिन दोस्त कि पैसा ना आया है, ना तो तोहार गाल हमार तमाचा, समझ लिहा। बात तो सही है। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा। अगर पहुँच गया तो हमार गाल, तोहार तमाचा। ठीक है, समझ गया। अगर खुदा ना खास्ता भाई साहब, अगर तोहार ढेला हुआँ ना पहुँचा, तो तोहका मारब तो मरबे करब और पैसो डबल लेब हम। हाँ, ठीक है। और अगर पहुँच गया तो ई खड़े खड़े दोस्त पूरा पैसा लेब और ना तो नंगे भेजब। ले देखा, पहुँचावत है। चलो भाई। ओए भाई साहब, कहाँ? पहुँचावे। हुआँ से ना पहुँचावे का, हियाँ से मारे का, हियाँ से पहुँचावे का ढेला तो कपार होता ही करे। बतिया का भय रही माँ तो? बात यह भय रही कि चरी ओर पार तोका ढेला पहुँचावे का है। पहुँचावे की बात भय रही ना? हाँ। हियाँ से मारे की बात ना भय रही। बात तो सही है। समझा? लाओ 1000 रुपये निकाला, ज्यादा कलाकारी ना करे। ये फंस गया सीएम। हे भगवान, क्या जुल्म है। ले भाई, बाद में लइ लेहा यार। ए, रुका। क्या? नाश्तो कब करउबे? अबे साले। बिहान सुबह नाश्ता कराए दे, ठीक है?